अरे का पेलाई बच्ची, कहाँ जात है? का बताई बाबू। का भा? शादी के अबहीं एक महीना भयल। हाँ। लेकिन अबे तक मेहरारू सुहाग रात ना मनावत है। अरे पागल सारे, कौन आदमी है जवन नाई तई के सुहाग रात मनवावे देहेस मेहरारू? अरे बाबू। हाँ? लड़किया देखे गए रहे, हैं? लड़किया देखे गए रहे। हाँ। उ लड़किया हो, कुछ और हो। अब ओके तई जान, हम जानब रे? हमें ना छुए देत हो, ना पकड़े देत हो, ना कुछ करे देत हो। अरे सारे, तई सारे नहीं तो तब प्यार से मनाओ ओके। अरे बाबू, प्यार से बात करत है, एकदम ऐसे से कहित है, "बाबू, उलू लुलू", ऐसे से कहित है, तबो ना मानत। अरे सारे, कवन आदमी है तई जवन नाई मनाई पावत है करे? हाँ? ऐसे न बाबू, ओके हम यहीं बुलावत ही, हैं? और तू उसे बात करा, उसे पूछा, देखा, वो कहा था का? ओकरे हम का बात करब रे? हाँ? हम का बात करब? लेकिन हाँ? हाँ बाबू, सही बात कहे। लेकिन बाबू, मानी कैसे वो? हाँ? मानी कैसे? अच्छा, बुलाओ, हम बात करते, बुलाओ, बुलाओ। ए, सुनत हऊ? ए! ऐसे ही बुलावा था भाई तब। देखा, देखा, कितना प्रेम से बुलाइत है। अरे सुनत हऊ? का भा? अइते यहाँ आवा बाहरे। कैसन कैसन सारे लड़का हैं। अच्छा बाबू, तुम्हें कहा था प्रेम से बात करे के, प्यार से बोले के, इतना प्रेम से बोलत ही। का बताई तोहे सरऊ न, तोहरी इतना बड़ा नालायक के भैया ही ना हो। तो जबरी पकड़ लेवा कर न। अरे जबरियो पकड़े है ओके कइयो बार, झटक दिस है। का भा? आ? का भा? ई कहत रहे, पतोहू तू कैसन, तई बोल, तई बोल, तई बोल। हम कहा थी, का? हम तोरे लगवा जब आई थे, तुम्हें पकड़ी थे, तू हमें पकड़े काहे ना दे तू? काहे पकड़े दे? देखा। अरे बच्ची, जैसे उ तोहार पति है ना, हाँ। एकरे वजह से जानू। पति हैं त एकर मतलब का भवा, कुछ भी करही? तो पति हैं, ए, कतो सर। हमने तोहार आदमी है, हम तोरे लगे सोई सकीत है। हाँ, और हाँ। हमार बात समझा, अगर तोरे लगे हम ना सोई त हमार बाबू पोता कैसे खेलइहैं? तू सोई सकत है, लेकिन हम तो ना सोई सकित ना। और सोवा करा तो कायदे से सोवा करा। का भा? अच्छा पतोही, का भा? मारत है का? कुछ ना, जब सोइत न त कजनी का का करत है उल्टा सीधा। बाबू, अब एकरे साथे न उल्टा सीधा करब, तब केकरे साथे करब? हाँ, हाँ, बच्ची, तोहरे साथे न करे, केकरे साथे करे, हाँ, बतावा। हमरे संगे कह दे, ई कुल जिन करा करे। कजनी का का छुअत हन, पकड़त रहत हन, हमेशा बेकार लागत हमके बहुत। अरे सारे, तई अब ले जो, अब सारे हमार बेइज्जती जिन करवाओ, ले जो तही समझाओ। हे। इहे अपने बेटवा के सहूर सिखाए हन, संस्कार देहे हन, केहू के बहिनी बिटिया के इस तरीके छुई जात है। ए, करे, बच्ची, तई तो हमार पतोह है ना, और एकर मेहरारू ने। अरे, तो हम केहू के बहिन बिटिया है ने, अबे तोहरे बहिनी बिटिया केहू छुए तब? का का बोलत रे, एके समझाओ सारे ले जो, का बताई। अबे तोहरे बहिनी बिटिया केहू कहे तू साड़ी उतारे, तू खोल दे, अब तोहरे बहिनी बिटिया के ऊपर केहू चढ़ जाए, उल्टा सीधा हाथ लगाए, तो तोहरे सबके नगद लागे? नहीं, नहीं, सही में ना नगद लागे। ते का करे हाथ छुए थे? हाँ? अच्छा बाबू, अच्छा देखा, हम कहित है, आवा हमरे लगवा सोवा, बगलिए सोवा, ऐसे हाथवा थोड़ा बहुत पकड़ दे, झटक दे इसे। अभी मैटर हम न समझाई पाइब, अकेला अइबे तब। एके तई लिजाइ जो, एक आध दाईं ट्राई कर जो। ए, अच्छा हम बताई बाबू। कैसन सुता था तू? नींद लागत हमरे, राती में तो सोवाई देते ना ढंग से, तो का करी, दिन में तो कम से कम सोए, उहो में तू सबे विपत डाले रहत है। ऐसे नो ना, ए बाबू, भकाई का? हाँ, बहकाओ, बहकाओ। ए, हम तुम्हें बताई, गेम खेलबू, गेम? आय? आ? लुका छुपी वाला गेम खेलबू? हमें गेम ना खेले के बा, ऐसे अगली दिन ये कहे रहा गेम खेलबू गेम, तो साड़ी पकड़ के खींचत रहे, हम ना खेलब। ये कुछ माने ना, एक ही उपाय हो बच्ची ना। का? अब इन्हें छोड़ दे। हाँ? और दूसर बियाह करा बस, जाना? लेकिन या देख, बाबू। या देख कैसे नींद में हुई है। अब एक ही काम हो कि इनकर विदा करा, एकरे माई बाप के बोलाए के, और देख देख गिर जाएगे। ए पतोह, तू जा सुता, जा, जा। घरे में चला आवत ही। जा, जा, घरे में चला। जा, जा, जा। ए बाबू, बहुत गरमतो हो। अरे सारे, एक महीना जब ई कुल चलत रहा, त इके हमें बतावे के चाहे न रे, हाँ? बाबू, हम कही आज समझ जाई, बिहान समझ जाई, परौं समझ जाई, समझते ना हो। तो तू सरऊ एक महीना बिताई दे, सुहाग रात ही न मनाए पाए, हाँ? अबे तक ना मनाए। ए भगवान, कैसन कैसन आदमी है। अरे सरऊ, तोहे जबरी धई ले चाहे त। बाबू, जबरी धरे रहे एक बेरी, लाफा लाफा मारे रहे ले। तो हमें बताए ना काहे? हम कहे का बताई, दो तीन दिन में के जाने मान जाए। हे भगवान, एक काम कर, तै जो ओके मनाए के धीरे से ओकरे नैहरे पहुँचाओ, नहीं पंचायत बटोर और एके छोड़ छोड़ौती करवाओ, समझे? हाँ बाबू। हाँ। सही कहत है। हाँ, सही ना, बहुत सही कहत है। दूसर बियाह कर लेना। और का? दो तीन सारे ठे। नहीं तो तोरे का? दो तीन ठे। उजरो एक के संभारी न पावत है, दो तीन ठे करी। बाबू, हम कहियो संभार ले, लेकिन जब तैयार होने तब तक। तू सरऊ एक के संभार ल पहले, फिर दो तीन ठे संभारा। पागल सारे नहीं ते। ऐसा ना बाबू, ओके जात ही ओकरे नैहरे अब छोड़ देती। हाँ, तुरंत छोड़, यहाँ से हटाओ, हटाओ। और सारे नहीं तो बताओ, इतना दिन से तोरे से का बताई, त सारे पागल है, ले जो ओके छोड़। अरे राम रे, का बताई ओकर बहनिया सदिया कैली का? उहो ऐसे निकल जाए, का करबे? हाँ? आना जाना तो ही रहे। सही कहा। ज्यादा मन दिन बढ़ाए सरऊ। अब हम देख के खुदे करब, तोर बात करब, ओके ले जो पहुँचाओ, और नहीं पंचायत बटोर ओके छोड़ छोड़ौती करवाई। नहीं, ऐसा ना, ओके ले जाए नैहरे, ओकरे छोड़ देती, और तू यहाँ हमार दूसर शादी कराए दे, और एके कभो लिया के अइबे न करब। हाँ, तै लिया जो। सही ना? हाँ, हाँ, लिया जो, छोड़, छोड़। आजे छोड़ के आई। आजे ना, अब हाँ जो। अब हाँ और ओके छोड़ के आए, और कौनो बहाना से अगर साथे आवे के कहे ना, तो लियाए जी ना है कहीं। ओकरे बाद जवन होए, तवन हम देख लेब, ओकरे माई बाबू से हम बतियाई। ठीक हो। समझ गए ना? ठीक हो। जो, हाँ, जो। ए भगवान, का बताई, कवन कवन विपद झेली। सरवा एक महीना से मेहरारू लिया सुहागै रात न मनाए पाए, का बताई, और आज बतावत हन सरऊ आज। अब एकर छोड़ छोड़ौती कराई, हटाई, हमहू की पतोह पसंद ना हो, न खाना पानी, न कुछ कायदे के देबै करत, का बताई। चली, हमहू सुत लेई, जाए सार पहुँचाए का होई।